अरे मोर माई हो, अइसन सास केहू के रोजी ना करे कि मारे ही भोज के बहाय दिहे ही। भैया बाबू, तू ई ना सोचो कि हम केका कहित बाटी। अबे बियाहवा नाई भय बा, दखिनहा कहित है, दखिनहा के। अइसन सास के आग लागे, मारे ही भोज के बहाय दिहे ही हम्मे। मारे ही पूरा काम करा करा के हमार हालत खराब कर दिहे ही। भैया बाबू, अब तोहरे ही लोग बताओ, रहिहैं दखिनहा ठीक ठाक? नहीं तो अबहीं बियाहवा नाई भय बा, अबहीं बताओ तो चेंज कर दी हम, कोनो हमें दिक्कत नाई बा। अरे दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा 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 मेरा सोचना था, क्या होगा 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 मेरा सोचना था, क्या होगा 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 मेरा सोचना था, दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा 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 मेरा सोचना था। अरे भैया, ई तो फुलगेनवा अस लागत बा, तनी दौड़ के देखी तो के हुए। अरे फुलगेना तू, यतना बड़ा बोझ तोहरे ऊपर के लदाइस है? के लदाइस है? बताए दो कर हम घर सारे हम फूंक दिया भाई। हाँ तो जाओ अपन घर फूंक लियो, तोहर मम्मी लदाई है और के लदाई? का कहो तू, मम्मी लदाई है? यतना उनके डर नाई है? अच्छा लाओ हमें बोझ दियो, बोझ दियो, बिहान हम, बिहान भी नहीं होत हम बांट के अलगे होई जावे, जान लियो। हाँ, हाँ, तू तो इहे चाहते हो। तने तोहार माई कहे कि होते बियाह ओकरे बाद में आंगन में देवाल खड़ियाई दीस। नहीं, ई कुल में नहीं चाहिए, जाने हो? यह बेइज्जती तू हमार करवइबो और कुछ नहीं करबो। ये बेइज्जती करवावे आहो। अरे फुलगेना, ये इज्जती बेइज्जती के भाड़ में, जाने हो? तोहसे यतना बड़ा बोझ लदवइहैं, हम्मे ई बात तो बर्दाश्त नहीं है, तनिको एक पैसा के नहीं बात बर्दाश्त है, अब तनिको बात बर्दाश्त नहीं होई। चलो, चलो घरे लेके चली थे बाटी, चलो। अरे भैया बाबू लोग, सब प्रेम का सपने कहा थे, प्यार मोहब्बत में हम चांद तारा तोड़ लाई, लेकिन के तूर के लेके आवत है, सब कहते भा तो बाय। हाँ, देखो, अब हम बोझ उठाए लिहे बाटी, हमार मुड़िए ही धंसा जात बा। लेकिन इहो नाई कहिस फुलगेनवा कि अच्छा लाओ रहाई दो, तू ना लियो, हम ही लइके चलित बाटी। इहे हुए लड़किन के बुद्धि, देख लियो, लड़किन के ये बुद्धि हुए कि मर जाओ तू, लेकिन वो पूछे वाली नहीं ही हाल, तू कैसन हो, कैसन नहीं हो। कहाँ है रे फुलगेनवा, कहाँ है? हमरे देखात नाई बा कुछ, आपन हथवा ला पकड़ के टेकाओ हमें। लाओ आपन हथवा दियो, पकड़ के लेके लाओ, टेका के लेके चली। अरे फुलगेना, ऐसा जो तो जिंदगी भर तू हमार हाथ पकड़ के चलाओ ना, तो हमें कौनो टेंशन नाई है, जान लियो, हमें कौनो टेंशन नाई है। तू हमार अगर हाथ पकड़ के हमें टेकावे खातिर तैयार हो ना, तब कौनो टेंशन नाई है हमें। अरे तो हमार संती कमवा के करी? तोहार मम्मी आज करिहैं का, जौन हमें सुबेरे सुबेरे गोबर पाथे रहत है? अरे पागल, हम ई थोड़ी ना कहित हमार हथवा पकड़ के तू बैठी रहो। हमरे भावना के समझो, भावना के तनी भर समझा करो। अच्छा, ई बात है, तब ठीक बा। अच्छा, ए लैला मजनू, कम से कम बोझवा तो घरा पहुँचाए दिए होते हो, हाथे में हाथ पकड़ के खड़ा हो जवन तोहरे दोनों जने। अरे मम्मी, तू नाई समझत हिउ, देखत नाई हिउ, बोझवा हमरे मुड़िया में घुसरा चला जात बा, यही नाते फुलगेना से कहत रहन हमें टेकावत लेके चलो। अच्छा, अच्छा, लेकिन ढुआवत तो फुलगेना रही, तो तू बिचवा में कहाँ से आई गयो? अरे मम्मी, तू इतना गरहू बोझ फुलगेनवा के ऊपर उठाए दियो, लड़बड़ात रही, देखाए के हमें लागे कि कहूँ गिरी न पड़े, यही नाते हम कहन ला उठाई लेई हम। लेकिन मम्मी, एक बात हमरे नाई समझ में आवत है, इतना बड़ा बोझ उठवावे के जरूरत का रहा फुलगेनवा के, हमरे इहे नाई समझ में आवत है। वह नाई ढोइहैं, तो तहार दादा माई आज ढोइहैं, हैं? और के ढोई, जब वह नाई ढोइहैं तो? दादा ढोवे और चाहे माई ढोवे, लेकिन इतना फुलगेना के ना लदावा करो, जानियो? अब माई ढोवे चाहे दादा ढोवे, लेकिन फुलगेना ना ढोवे। आज से तो दादा इतना फुलगेना मोहात हो। ठीक बा, अच्छा। का रहे दिए तब? बियाह तहार अंते देखि जात बाय, दूसरे जगह बियाह तहार होई। अरे मम्मी, रहे दे, हमहू ढोई ले, फुलगेनो ढोई ले, लेकिन बियाह त अंते ना हमार देख। अच्छा, एक काम करो, बोझ लेके जाओ घरे पटको, और वहीं बासी रोटी धरा बाय, और खाई लिहो। हमहू जाई थे बोझ आने, अब आई थे, तब और ताजा ताजा बनाई, तब जानेउ, तब खायो। बड़की जिज्जी, और कहो हाल चाल? हाल चाल तो कुल बढ़िया है ललका, अब बस अपने तू बताओ का हाल चाल तोहार चलत बाय? हे बड़की जिज्जी, हाल चाल तो हमार कुल बहुत बढ़िया बा, लेकिन एक जने भैया हुए और रोज कहत हैं, "हार्दिक गाना सुनाई दियो, हार्दिक गाना सुनाई दियो।" तब चलो लाओ सुनाई दिया जा बड़की जिज्जी, बहुत दिन होइ गया, बेचारू रोज कहत हैं, "सुनाई दियो, सुनाई दियो।" आज सुनाई दियो बड़की जिज्जी। अरे तो एमे है कौन बड़ी बात बा, लाओ चलो सुनाई दिया जाए। अरे पीसा हो अम्मा धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे। अरे पहिले हरदिया अम्मा पंडित जी चढ़इहैं हो, तबही चढ़इहो अम्मा, तबही चढ़इहो अम्मा, पापा जी के साथ हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे। अरे पीसा हो अम्मा धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे, हरदी के गांठ हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे। अरे हरदी के गांठी हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो अम्मा धीरे धीरे। अरे पीसा हो भौजी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो भौजी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हे भौजी धीरे धीरे। अरे पीसा हो भौजी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हे भौजी धीरे धीरे। पहिला हरदिया भौजी पंडित जी चढ़इहैं हो, पहिला हरदिया भौजी पंडित जी चढ़इहैं हो। अरे पंडित जी चढ़इहैं भौजी, पंडित जी चढ़इहैं हो। तबही चढ़इहैं भौजी, तबही चढ़इहैं भौजी, भैया जी के साथ हो, पीसा हे भौजी धीरे धीरे, पीसा हे भौजी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हे भौजी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो भौजी धीरे धीरे। अरे पीसा हे भौजी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हे भौजी धीरे धीरे। पहिला हरदिया जिज्जी पंडित जी चढ़इहैं हो, पहिला हरदिया जिज्जी पंडित जी चढ़इहैं हो, अपनो चढ़इहा जिज्जी जीजा जी के साथ हो, पीसा हे जिज्जी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हे जिज्जी धीरे धीरे। पीसा हो जिज्जी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो जिज्जी धीरे धीरे, हरदी के गांठी हो, पीसा हो जिज्जी धीरे धीरे। देखा बड़की जिज्जी, हाँ, सहादा काटे दखिनहा खेत में जाई ना, जौन खड़ा खड़ा रहा, पूरब टोला पच्छिम टोला से कटवाए दिहीं, और जौन गिरा गिरा पानी में रहा, ओका कहा थी बड़की जिज्जी और ललका सबके जनाई दिलाओ, काट लिहे। जाई ना जिज्जी। अब भवानी परे आग लागे, सुलगा फूटे जाए बहिनी, हम का करे जाब? चार बोझ काट के हमरे खुदे धरा बाय, हम का जाब काटे केहू? आ जाओ बड़की जिज्जी, कब से कहित है जिज्जी जिज्जी, तोहरे लोग का सुनाइए नाहीं परत बाय। आ जाओ दखिनहा बहिनी, तोहार तनिको औजिया सुनाइए नाहीं परा। चलो जिज्जी, हमरे में सहादा काट लियो। आ जाए दो बहिनी, अब कहूँ नाहीं जाब सहादा वहादा काटे, झिनकू बप्पा चार बोझ सहादा खुदे काट के ला खुटाई धरे बाटे। अरे झुलरियाहे में चार बोझ कटा रहा, झिनकू बप्पा काट के लाए रहिन। अब बहिनी काव जाई काटे, झुराए उपखाई जात बा, भैंसिया छूती नाहीं तनिको। चलो ललका जिज्जी, तू काटी लाओ। आ जाए दो बहिनी, हमार मूड़ ऊड़ कुल पिरात बा, हम कहाँ जाब काटे पीटे? अब हमारी इच्छा नाहीं है काटे ओटे जाए के, हमार खुदे मूड़ हाथ गोड़ कुल पिरात बा, हम कहाँ जाब काटे बहिनी? आ चाहे खाए आ चाहे जौन मन जौन होए, हम नाहीं जाब काटे ओटे। हाँ, झुराए पखाए जात बा, के जाई काटे? हमार हिम्मत नाहीं बा कहूँ जाए के, हम काटे ओटे, हम नाहीं जाब काटे ओटे, चाहे खाए चाहे उखरी पड़े। अब ये हुए बड़की जिज्जी, अब ना बताई तो कहती ललका कि नाहीं बताई, अब मुँह कुल फुलाए लेती। एक नाते हम कहें ला बताई देई, अब बताई दिहन तो जाते नाहीं कटही। देखो, अब बताई बाटी तो यह मुख करत ही, नाहीं जात ही काटे। आ छोड़ा बहिनी, काहे परेशान हुआ थियो? आज नाहीं कटा त बिहान काट लिया जाई, काहे परेशान हो?